रस्ता चलत जब देख लेत है कौनो नारी, उनका देख के आँख मारी देत है मारी। अच्छा, अच्छा। तबे दाल तोहार जात बइ, और हुई जात बत्ती गुल। नाहीं बाबा, ई तो गलत कहत है। तो? रस्ता जहाँ हमार ढबवा है ना, हाँ। हुआँ रस्ता हइये ही नाहीं बा। बच्चा, अपना हाथ दिखाओ। बच्चा, तुम्हारे हाथ की ये लव रेखा क्यों मिट गई है? हाँ, बताई बाबा। बताओ। जलजीरा चाटत रहे, मैं पूछ ले जाई। का भा बाबा, जवानी उछाल मारती है का? नाही बच्चा, हम अंतर्ध्यान होई कुछ देखत ही, जौन हम देखत ही तोहका देखात है कि नहीं? बाबा। हाँ बच्चा। हमका तो एक्कै चीज देखात है। बताओ बच्चा। भैंस हगत यह गोबर। अरे यार बच्चा, बाबा के साथ मजाक नाहीं। जानता, तोरे बाबा पहुँचा हुआ बाबा, हाँ। अच्छा। हाँ। कहाँ ताई? यार बच्चा, यही मजाक हमको अच्छा नहीं लगता तुम्हारा। बच्चा। हाँ। कोई मिल नहीं रहा है इस ठंडी में अभी तक। जाड़ा के मारे सब रजाई में बैठा हुई है, का न होए। सही कह रहे हो बच्चा, मुझे लगता है ना हाँ। कि रजाई बन गई है सबकी लुगाई। हाँ। तभी नहीं आ रहे हैं हमरे पास। सही कहा था। मान ला बियाहो भा होए तो? बच्चा, हमारे पास अच्छे अच्छे आते हैं, पर अभी नहीं आ रहे हैं। कुछ करो। का करी? रुको। बाबा हो। बोलो बच्चा। हमसे ज्यादा अंग्रेजी न छांट, बता देते हैं। क्या हुआ बच्चा? समझ में न कम आवत है। हम छोड़ छाड़ के चला जाओ, अब अकेले झेले फिर। नाहीं बच्चा, अकेल ना झेल पाउब, अकेल झेले खोज जो ना, अबे तक काम थाम लेई। का हो? अरे बच्चा, अब जानते यार, लवेरिया बाबा के नाम चारों कइती फैले बा। हाँ, वो तो है। हमरे तोरे लगे जानते यार, जेके बियाह भा है ना, ये रणुए यही है। हाँ, वो तो जानत है। तो हमरे लगे ऐसा मंत्र है ना कि सबका मोह लेई थी, वे बताए दे ना, उनका सबका मोह लेई थी। अच्छा। हाँ। तो एक काम न करा। का बच्चा? हमारा सेटिंग करवा देते कतहूँ। अरे बच्चा, तुम पहिले बतावे के रहन ना, जाओ, एक हफ्ता के अंदर तुम्हार सेटिंग पक्की। मतलब एक हफ्ता में फिर यहाँ ना आवे, हमका ना आवे कोई नहीं? अरे नाही, आवे के पड़े यार, ना उबे त अकेल हम थोड़ी। तो फिर का, कौन सेटिंग यार, जब छुट्टी न मिले तो? ऐसा कोई तो हम आपस सेटिंग खुद कर ले। बहुत बेकार है बाबा। बाबा ढाबा की जय हो। जय हो बच्चा, जय हो। बैठा, का परेशानी है बालक? बाबा, परेशानी हमका नाई बा। तो फिर? परेशानी हमरे ढाबा में बा। ढाबा में? हाँ बाबा, बहुत जान ला हम ही परेशान। ढाबा में कैसे परेशानी हो गया बच्चा? दाल जब उबाले लागी तू बह जाए। दाल बह जात है? हाँ। हमका लागत कौनो नारी तोहरे ऊपर पड़त यहाँ भारी। ना बाबा, ई तो गलत कहता। नारी अउबे ना करती, सीधा नारा आवत। बच्चा, हमका गड़बड़ देखात है कुछ। कहाँ, हमका कुछ ना देखात बाबा। अरे, अंतर्ध्यान होइके हम देखत है, हमका गड़बड़ देखात है कुछ। ई जब ई अंतर होइ जात है, ध्यान कैसे रहिए फिर? रस्ता चलत जब देख लेत है कौनो नारी, हाँ। उनका देख के आँख मारी देत है मारी। अच्छा, अच्छा। तबे दाल तोहार जात बइ, और हुई जात बत्ती गुल। नाहीं बाबा, ई तो गलत कहता है। तो? रस्ता जहाँ हमार ढबवा है ना, हाँ। हुआँ रस्ता हइये ही नाहीं बा। बच्चा। हाँ बाबा। जब जौन आटे रस्ता में नाहीं ना तोहरे ढाबा के लगे, कैसे ढाबा चले तोहार? अरे बाबा, ढाबा चलत हमार। कैसे? असल में ना, हमार ढाबा है घरे, वहीं बनाई खाई, आराम से खाए पी के हम सोई जाई, केउ जात नाहीं हुआँ। अच्छा। ऐसा करा कि उ ढाबा हमार रोड पे आई जाए। चेला। हाँ। इनका बताई दे, जौन आटे ढाबा इनके रास्ता में आवे, कैसे आए? तो सब बेच बाच दें अपने सबके हाथ में। रोड पे आ जाए खुद ये। रोड पे आ जाएंगे। सही कहो बच्चा। अरे नहीं बाबा, अरे यार चेला, उनका तू ई बतावा, हाँ। हम आपे कैसे बेच देब? घरन में ढाबा बनाई, घरो चली ली नाम कइ दी। अरे यार, नाम कइ दे तब तो रोडी पे उबिया। नहीं, ऊ रोडे पे ना यार। तो? मतलब हमारे ढबुआ रोडवा से देखाए लागे, कस्टमर चार ठी आवे लागे, उहे ढाबा खुलवइया ही बाबा, ओपा उपकार करा, खूब चलाई दबा पेल। तो घर के सामान में कुछ है का जो ना देखात रोडिया? नहीं, घर के सामान में दीवाल ही है। दिवालिया तोड़वावा यार, तब देखाए। ना, दीवाल भाई देखा, दीवाल आटे असल में पट्टीदार के भाव, ओमा हो ये लफड़ा। अरे यार, जब तोके कुल से झंझटिन नियत, का करे आए है बाबा के पास? नहीं, बाबा के पास आए ही हम। का करे आया है? अरे यार, बाबा के पास आपा जौन आटे, उ जौन हमार कठिनाई है, ओका दूर करावे बिना आए। बच्चा। हाँ बाबा। बाबा तोहरे कुंडली देखत हा। ना बाबा, हमार कुंडली बचपन में हेराई गिरी, कैसे आप देखत हा? अरे जब बाबा के पास आया, बाबा करें का तोहार? बाबा हमार उपचार करें। उपचार लवेरिया बाबा बिजनेस उजनेस ना देखते हैं, सिर्फ लव के बारे में आवा, उहे देखिहैं। अरे बाबा, अब पहले बतावे के रहन यार, हमार पुरनका छूट गवा। का बच्चा? वह सिस्टम हुआ। बच्चा? हाँ बाबा। ओका जौन आटे अपने दिल के पिंजरा में कैद करके रखते, कतो न जात। यह तो प्रॉब्लम वही है बाबा, हमरे पास दिल है ही ना, रहनी बिना तू भाग। ए भाई, तू जा यार। का यार, बाबा के पास आई, तोहका का प्रॉब्लम होती है? बाबू भगाए दे, हम ऐसे चुर चुका है इनसे हम। बच्चा चुर चुका है बच्चा? हाँ, कान पका दे हैं कि जान ले कुछ समझ ना ए भाई, ए देखा, कान नाहीं पाकत भाई, अगर दाल चावल पकउबे त पाके, कान ना पाकत तू यार जाबे कि नहीं कैसे? अरे यार, जब बाबा के ना समस्या हो तो तू चेली हो भगउबे हमका? हाँ यार। शांत बालक, शांत। का शांत मारे, आ बाबा एक की समस्या का हल ही नहीं कर पाया। के आए तोहरे लगे, बतावा? दुनिया आए हमरे लगे चल के। दुनिया? हाँ। वही दुनिया में तू बैठा का, कटहर चल के आए, कहाँ से आए? गा, गा, सही है। चेला? हाँ। पैसो ना लिया ओसी। लुआ ठेप जो पैसा, पहले तू चुप रहा बस। अब जौन करे को कैले चुप मारे, बस हमारा दिमाग खराब हो चुका है बाबा, बता देते हैं। समझ ले। ठीक है बालक। बाबा, बाबा, बाबा। ई गोबड़ौला हियाँ कहाँ से आ गया? अरे यार बाबा, भैया बहुत परेशानी में है। हमारे ऊपर लदे क्या परेशानियाँ आता है तो? बाबा वो है ना, हटा फिर। बच्चा? आते बाबा। बताओ बच्चा। प्यार करते हैं ना? हाँ। वो दूसरे के साथ भाग गए। भाग गए। गोड़े पर से उतर गया। बच्चा, तू तो ऐसे आया भाई, बाबा को लेके चला जाते हैं। नहीं बाबा, आपको ना लग जाए, आप बताओ कि उपचार अभी बहुत दूर ना गया है। हाँ। हाँ, अबे जान मान वो अबे बताई क्या महीना को है बाबा? आए? हाँ, बताओ बच्चा। एक हम अच्छी तरह से बता सकी थे। बताओ बालक। हे आया देखा था। ओहो, टकले पे मरे गिनारी, ये हो जाएगी बीमारी। मारे ना छोड़ के इसने भाग गए इनका। अरे बहुत नाम सुने बाटे बाबा, लवेरिया बाबा। बच्चा इधर आके बैठो पहले। वो उपचार करा। हाँ, अपन कहती बैठा है। जान ला, बहुत दौड़त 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 थक गए। रुको बच्चा, बच्चा अपना हाथ दिखाओ। बच्चा, तुम्हारे हाथ की ये लव रेखा क्यों मिट गई है? हाँ, बताई बाबा। बताओ। जलजीरा चाटत रहे, मैं पूछ ले जाई। क्या बच्चा, ये बात है सच्चा? नहीं बाबा, चेला तुम्हारा झूठ बोल रहा है। तो और का करत रहा? बाबा, ध्यान लगा के देख ले का करत रहे। हाथ दे आप। बच्चा, तुम्हारा प्यार तो सच्चा। हाँ बाबा, सच्चा रहन। पर दिख रहा है तुम्हारा कच्चा, जिससे करते थे, आए हो तुम हमारे पास, अब तुम्हारा होगा अच्छा। परेशान मत हो बच्चा। ठीक है बाबा, जल्दी से करा, दोनों पकड़ लीजा चल के। ले बड़े हाथे 502 रुपया धरा ही, तुरंत भाई जौन आटे भागत की बोलावत है हम। बाबा पहले बोला दे तब रख दी ना। ना, ना, वही रुपये पाए। रुपये पाए? 502 रुपया रखा तुरंत, तब भाई तो आज अच्छा होए। और कम में न होए बाबा? 1000। नाही, 500 पहले कह रहे, ले। चेला, दाहिनी हाथे का उठावा। पहले आवाज देबे बाबा। अरे यार, जा घरे, तोहरे आके बैठी है उ। घरे आके बैठी है? हाँ, जा। यही बोला ले ना। ये ना आए यार। यहाँ आइए तो अनर्थ हो गया, अनर्थ। हाँ। चला ठीक है, हम देख के आवत है बाबा। हाँ, देख के आवा। तब हम सब भाग लेते हैं यहाँ से। भाग लीन जाए अब। 500 लावा। किस 500? अरे जौन हियाँ मिली आए। तू रखे हा। हम ना रखे यार, तू रखे यार, लावा। ले, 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 पाई गया। चला यार, लंठाई ना करा। किधर लंठाई? भाग लेना, इहे वाया भाई, धुलाई हुई जाए हमारे तो। यही रखा हम करा, ले भाग का। चला, चला, हियाँ निकल ले।